पहिले के जमाना रहा है, अब तो केहू 1 रुपये केहू के दान ना करे चाहत। अरे पूछे, मनई दान दक्षिणा कइ दे त का कौनो बेकार होइ जाए? जैसे हमार एक नंद बाटे, कभऊ 1 रुपये के सामान, कितनी कंजूसिन बा, केहू आवत भिखारी खाने तक ना देते। अरे हे हो, अरे सुनता रच के। का हो, का बुलावत हो? अब आवत हैं हम। का अपने बहिनी से कम कंजूस हैं? पहले आज बोलाउब इनसे और इनकर विचार देखब। अगर आज अपने बहिनी के न्याय नहीं करिहन ना, तो इनका तो हम बिना सुधारे छोड़ब ना। अरे, अब का ई थोड़ बक ड्रामे वाला हाल दुनिया सब करे, लेकिन मनई कोशिश तो करा था। अरे, अउतवा ना आए, बैठे हला खाता हा। जब से बहिन आवे रही, तब से देखत हूँ, नहीं के लगे घुसरुआ हा। बियाह तोहार हमसे भवा, कौन सी भवा बाटे? इतना मोहान हा तो जौन है बिदे जिन करा करा। रोज पहुँची रहथिन। आवा। बोला, का बतिया है? हरदम बुलावत रहत हो। चबुआ के अगर जौन है पूछे के तो रहा दूर चला जाए ऐसे। उहे बहिनी के लगे रहा था तो निक लागत था। हम रच के बोलाए ले तो तू बोलत है सुनाते, हम कह जना गाय भैंस ऐसे चोकरत है। हम चबुआत ना है, प्रेम से तू सही। आ, ई कौन प्रेम है? आए हम कतौ रहा कुछ करता, तू हरदम बोला, "ए हो।" जब से आई ही नहीं लगा घुसरुआ। तो कौन अपन सहूर अच्छा, वो कुल छोड़ा, तोहरे बहिनी के सहूर हमें बहुत बेकार लागत है। हम तो इहे कहबे, तू अपने बहिनी के दान कर दे। एक नाते उनका तू दान कर देबा तो कम से कम अहियावे जाए के झंझट हट जाए। और ऊपर से देखी तो उनकर वो फोन करत हैं, कहत हैं कि जौन है, कवन उठस बियाह करा दे हे हो, हमहू का भरोसा ना रहे की बाटे। हम तो बेचारी सीधी सादी तो सुन ले, तू अपने बहिनी दान करा, वो नहीं सबसे बड़ा डर भय बा। हम अपने बहिनी के दान दे दे, कह दे, ठीक है। तो तू अपने भैया के दान कर दे। हमार भाई तो बियाह है ना घर। तो उसी का बाटे, और अपने बहिनी दान करी ने। तू बहिनी के दान करत बा? हम कैसे अपने बहिन दान करी? का तो ही हो? हाँ, तू अपने बहिनी दान, तोहार बहिन। हमका कहा था दान कर दे, तो हम ही तो कहे हम हो। ना, दान ना करे भैया जी, के जब परेशान है, सब करे। का तब रोज पहुँची यहीं, इतनी कंजूसी नहीं है, का है रोज पहुँची यहीं? वो तो अपने मम्मी पापा से मिले आवत है। है रोज? तो कब है? लुटेरी से, ये, यार, ये बेचारे के भिखारी ओकर डंडा लेके खदेर लेही। अरे, तब रोज मांगे पहुँचे का हुए? हाँ, अपने मजे से भलो तुम रोज ही पहुँची रहती। हाँ, ये है। अपने मन से तो भल होती। और काका, हंसत बन देखने। बन रही है हम? और का, अपने बहिनी नहीं लागत है। तू तो अपने भाई नहीं लागत हो। हम तो अपने भाई के परी नहीं, हमारे भाई जैसे नहीं खुश हैं। ओहो। और का? बड़ी नहीं है। और का? कहू नहीं कहू कि बनरे गाँड़ मोजिन बनो, समझे? अरे तो बनरे गाँड़ के देखे बाड़े? अरे हम देखे हैं। तू देखे हो? और का? तब आए तो वैसे सजवाई करत हो। अच्छा, अब चला जा बस। जा हो, फिर हुई बैठे रहो नहीं के लगे, वो नहीं के लगे तोहरे चैन आवत, नींद आवत, कुल आवत, उठ जाए तू। तोहका बोलाउबो बेकार बाटे। अब जान गए तू अपने बहिनिन के न्याय यहाँ है। तू जब हमका दान कर सकत, तो अपने मन से दुख मार के फेंक सकत। उनकर अच्छा, अच्छा, सब मेरा गुस्से होई गए। और का, ड्रम कटनी तोहार बहिनिन, ड्रम कटनी। जा, जा, अब चला जाओ, नहीं लगे, जा, हमरे लगे तू जिनी आवे करा। हाँ, जा। बहिन चोकर तो उनका प्यार चोकरे लगे।